ओहो, तीनों जनी भाई हमारी साली साहिबा बड़ी गजब की लग रही हो, क्या बात है? अरे जीजा जी, आपका देख के सब जनी सजी संवर लिहिनी। अब देखो, आपका खातिर बनाइन रसगुल्ला बड़कई जीजी हमारी। हाँ, कहिन हमार जीजा रोज रोज थोड़े आवत हैं। अरे वाह, हमारी साली साहिबा है ही इतनी अच्छी। हाँ जीजा, रोज रोज थोड़े आवत, हम कहन बनाए दई, कहाँ 5 साल पर मिलब भवा है, अब फिर बम्बई चले जइहे तो कहाँ अइहो जीजा? अरे नहीं नहीं, अगर इतनी अच्छी सेवा करोगे तो मुझे लगता है मैं जाऊंगा ही नहीं, यहीं रह जाऊंगा। अरे छोटी वाली साली, उधर को मुंह क्यों कर रखा है? इधर को करो, मेरी तरफ को। हमरिया शरम लागत है। अरे जीजा, हमका देखो, हम तो आपकी तरफ मुंह करिया ना। देखो, बढ़िया बार वार पट्टा कटा ली ना बहिने। देखो, मेकअप वेकअप करके नीकी लागित कि नहीं? अरे बीच वाली साली साहिबा तो गजब का नंबर वन ढा रही है। का मने हम नहीं नीक लागित है? हम तो इतना सजन संवरन जीजा। अरे नहीं नहीं, आप तो भाई साली साहिबा मेरी असली तो आप ही हैं। हाँ, आप तो कहो ही मत, इतनी सुंदर लग रही हो, इतनी सुंदर लग रही हो कि पूछो मत, नजर ना लगे। सच्ची में? Thank you, thank you जीजा जी। अच्छा जीजा, एक बात कहे के रहा कि हमहू लोग कहिया बम्बई घुमा लाओ जीजा कबो। अरे क्यों नहीं, बेशक आइए, हमारा घर बना है वहाँ पे, आइए, रहिए आप लोग, हम मेहमानी करेंगे जो हो सकेगा। अरे छोटी वाली साली साहिबा, अरे मेरी तरफ को तो मुंह करिए एक बार। नहीं, हमरिया शरम लागत है। और बताओ, तीनों जनी कुछ सुनाओ भाई अच्छा सा। अरे जीजा, अपनी साली से कह दियो गाना सुनावे बढ़िया जीजा के ऊपर, बढ़िया मस्त। अरे सुनाओ भाई साली साहिबा, गाना वाना सुनाओ, बहुत दिन हो गए गाँव के गाना नहीं सुनने को मिले, बम्बई में कहाँ ये सब सुनने को मिलता है। अरे जीजा, हमार चैनलवा है दिव्या आरबीएल, हाँ, तो वही सब्सक्राइब कर लिहो, तो बम्बई में यहाँ फिर सुना करियो, सब गाना वाना वीडियो वीडियो वही में डाले जाते, वही में सुना करियो फिर। अच्छा, दिव्या आरबीएल के नाम से चैनल? मुझे तो पता ही नहीं था, आपकी बहन ने कभी बताया ही नहीं। हाँ, उनका ध्यान न रहा होई जीजा, हम तो बताई थे। सब्सक्राइब कर लियो ना जीजा, तो नोटिफिकेशन आपका पहले पहुंच जाई, फिर आप देख लीन करे रोज। और गाना वही में रोज का रोज आवा करते, गावा करित हम लोग, तो सुन लिया करियो। अच्छा, चलो ठीक है भाई, दिव्या आरबीएल, चलो सब्सक्राइब कर लूंगा। फिर भी एक गाना सुना दीजिए। अब ना बनूंगी छोटी साली कसम से जीजू, अब ना बनूंगी छोटी साली कसम से जीजू, अब ना बनूंगी छोटी साली कसम से जीजू। तेरी मम्मी मुझे बेटी कहेगी, तेरी मम्मी मुझे बेटी कहेगी, तेरी मम्मी मुझे बेटी कहेगी। ओ, एक दिन कहेगी बहू रानी कसम से जीजू, एक दिन कहेगी बहू रानी कसम से जीजू। अब ना बनूंगी छोटी साली कसम से जीजू, एक दिन कहेगी बहू रानी कसम से जीजू। अब ना बनूंगी छोटी साली कसम से जीजू। तेरा भैया मुझे साली कहेगा, तेरा भैया मुझे साली कहेगा, तेरा भैया मुझे साली कहेगा। हो, एक दिन कहेगा घरवाली कसम से जीजू, एक दिन कहेगा घरवाली कसम से जीजू, एक दिन कहेगा घरवाली कसम से जीजू। अब ना बनूंगी छोटी साली कसम से जीजू, अब ना बनूंगी छोटी साली कसम से जीजू, अब ना बनूंगी छोटी साली कसम से जीजू। क्या बात है, क्या बात है! जितनी तारीफ करो उतनी ही कम। गाना बहुत अच्छा सुनाया तीनों लोगों ने, क्या बात है भाई! हाँ जीजू, अच्छा जीजा जी, कहित रहन कि भाई गाना तो अच्छा सुनन, तो इनाम इनाम तो मिलेन का चाहिए हम लोगन का यहाँ। अरे क्यों नहीं भाई, इनाम तो मिलना चाहिए बिल्कुल। बताओ क्या चाहिए तीनों लोग को? अरे जीजा, का चाहिए हमका पंचन का? कुछ ना चाहिए, बस यह एक ख्वाहिश है कि एक बार बम्बई घुमाई दिया हम पंचन का यहाँ भाई, घूमी उमी लई। हाँ हाँ जीजा, बस ही, बस यह इनाम मिले के चाहिए कि बम्बई घुमाई दिया हमहू पंचन का। बस इतनी सी बात, मुंबई घूमना है आप लोग को? अरे बिल्कुल श्योर, अभी टिकट करते हैं बुक। अरे अब नहीं जीजा, अब नहीं, पहले आप लोग चलिए जायो, फिर वही के बाद ही हुआँ जौन है कि पहुँच जायो बम्बई में ही, और फिर टिकट उकट बुक कर दिहो, फिर हम झिनकुआ का बप्पा और का कहत है छोटका मंझिला सब जनी आवा जाई घूमे फिरी। अब तो काम है जीजा, अब तो न जा पाउबे, काहे कि खेती वेती में यहाँ भी अब काम है। और देखो वैसे आलू आलू लगाएन, खोदे ओदे के है, और फिर वही के बाद जौन है सब धरी उठाए के खेती बाड़ी काम करवाए के, और वही के बाद फिर अउबे घूमे। अच्छा जीजा, बम्बई में यहाँ घूमे उमे वाला सब जगह कहूँ कहूँ मंदिर वंदिर और सब जगह है? अरे तुम आओ तो सही एक बार, मैं घुमा दूंगा पूरी मुंबई, जहाँ कहोगे जहाँ घुमा दूंगा, बहुत स्थान है मुंबई में घूमने वाले। अच्छा जीजा जी, हम का कहित रहन कि बम्बई में यहाँ हुआ हीरो हीरोइन जौन वही में आवत है पिक्चरन में यहाँ, जौने हम पंचे पिक्चर विक्चर देखा करी, उनके घर हुआ बम्बई में यहाँ बने रहते का? अरे हाँ, अधिकतर हीरो हीरोइन सब मुंबई में ही रहते हैं। त हम का कहित रहन जीजा जी कि उ भी हमका जौन है कि हीरो बहुत पसंद है, शाहिद कपूर, त उनके जौन है कि मुलाकात हुई जाई बम्बई में यहाँ जाबे तो? अरे नहीं साली साहिबा, मुलाकात होना बहुत मुश्किल है, क्योंकि इतने हीरो हीरोइंस को टाइम ही नहीं रहता। मुंबई में घर तो है लेकिन रहते नहीं, अधिकतर लोग बाहर रहते हैं ये लोग अपने शूटिंग वगैरह पे। अच्छा, तो कौनो बात नहीं ना, शाहिद कपूर का, सलमान खान का फैन है ना, तो उन्हन के घर दिखाई दिहो। हाँ, और हमहू फैन है ना ऋतिक रोशन के, तो ऋतिक रोशन हीरो का यहाँ घर दिखाई दिहो हमका, हमहू उनकी फैन है, और कटरीना कैफ की। अरे साली साहिबा, आप लोग तो खुद ही कैटरीना कैफ हो, वहाँ कैटरीना कैफ से क्या मिलने जाओगी? आप तो खुद ही इतनी सुंदर लग रही हो, तीनों की तीनों, कैटरीना कैफ फेल है आपके आगे। सही में जीजा, thank you, thank you. अरे जीजा, कैटरीना कैफ फेल है ना। बहुत सुंदरी लागित है ना जीजा। अरे जीजा, तुमका पता है, बहुत सजन है। हम कहेन हमार जीजा आए हैं, जैसे हमारी जिज्जी के जीजा, जैसे हमारे जीजा, तो हम कहेन कि जीजा इम्प्रेस कर दई। वास्तव में बहुत सुंदर लग रही हो, बहुत ज्यादा। जितनी तारीफ करो उतना ही कम है। अरे यार, छोटी वाली साली साहिबा मेरी तरफ मुंह ही नहीं दिखा रही हैं, उनको भी तो देखो कैसी लग रही हैं। हमरिया शरम लागत है। अरे दिखाई दिया छोटका, दिखाई दिया एक बार, मेकअप वेकअप करे तो दिखाई तो दिया। अरे बड़कई जिज्जी, हम कहाँ यतना मेकअप करिया है ना, लाइनर नहीं मिला रहा है, और मस्कारा वस्कारा कुछ लगउबे नहीं भइया ना आँखिन मइहाँ, और ना काजर लगाए ना, हम तो खाली बिंदी तक का नहीं लगाए, खाली सेंदूर भर ली ना बस। तो हम मेकअप वेकअप करिया नहीं, तो हम एक खातिर नहीं मुँह करी, तो वैसी का कही जीजा कहिया का सादा सिंपल मुँह दिखाई। वैसे बात बहुत फनी फनी करते हो तुम तीनों। हाँ, ये तो बात है जीजा जी, हमहू का सब जने कहत कि बहुत अच्छी वीडियो बनाऊ तू। हमार जतनी यूट्यूब पब्लिक है, बहुत पब्लिक हम पंचन से खुश रहत जीजा। हाँ जीजा, ये तो बात सही है, हमार जतनी ऑडियंस है जीजा, बहुत खुश रहत, बहुत तारीफ कर जीजा हो। अरे बाप रे बाप, अरे मोटकी तो हीरोइन फेल है। अरे यतना सजे धजे हैं तीनी की तीनी, अपने जीजा के मारी है भगवान, आज तक का तो कबो नहीं सजिन यतना। अच्छा, आप लोगों की यूट्यूब फैमिली भी आप लोग को बहुत प्यार करती है। हाँ जीजा, यह तो सही बात है। अच्छा जीजा बताओ, चाह बना दे कि कॉफी वॉफी पियत हो? आप लोग तो कॉफी पियत हो, ये वीआईपी लोग। देखा भैया बहिनी, अरे हमका आज तक का न चाह पूछी जात, और न पूछी जात कॉफी। अरे जीजा का तनी मेहमानी, तनी सेवा। अरे साली जी, जो प्यार से बना दोगी वही हम पी लेंगे प्यार से। बाप रे बाप। हाँ?